भैया। हाँ, आज का कचुम्मर नहीं बनाए के बनाए। ए चुरकहा भतार काटो बुढ़िया, आई गए, आई गए, रुका, अब तोरे सबके आज बताई थे, आई गए। अरे यार, तोरे सब ही हमरे बड़की जिज्जी का अकेल पाए के मार ले गऊ ना, वही इंतजाम करे के इंतजाम। हमरे बड़की जिज्जी का अब छुई के देखावा, छुई के। ना तो का सास पतोह का बोटी बोटी बारी के काट के अपने कुकुर के खियाई दे हैं, तो हमरा नाम दखिनहा ना है। लापता होई जाबू सास पतोह, लापता ये गाँव से, बताई देत हई। पर हिम्मत कैसे पड़ी भतार काटो, हमरे बड़की जिज्जी के ऊपर हाथ उठावे का? चल दखिनाई चल, काट हुए हाथ, काट के भतार काटे के दोनों हाथ। कैसे मारिस? पकड़ के करा लेते हैं हाथ। दखिनाई, तलवार लइके आ है ते? हाँ, तलवार लइके आ है हम। ओका बोटियाओ कैसे? आज तोरा सास पतोह का आखिरी दिन होए, आखिरी ये दुनिया में। समझो? आज बोटी बोटी बारी के, बुआरा में भारी के। खवाई देब अपने कुकुरे का, कुकुरे का। और जौन बच जाए ना, तो ले चल के वही नलवा में बहा देब, नलवा में। तार काटा, सारे महुआ की ताई हमरे जिज्जी का मारी है तू, हैं? अरे सास पतोह कितना चोट्टिन के बा ये दुनिया में। ए कहो लड़का जिज्जी, हमरे सब के खेते बारे में कुछ बचा ना तो के भतार काट के मारा। सास पतोह आधी रात के चली गई है उखाड़े। ई होए सब्जी तोड़ लाई है, और गाजर होए मुरई गाजर उखाड़ लाई है। बड़की सास बनी है सास। अरे सासू अम्मा, भाग ला, भाग ला यहाँ से। ई खेत बारी, बाग बगीचा, महुआ सहुआ, आम इमली कुल छोड़ा। जान है तो जहान है, जब जियरा न रहे तो महुआ आम रहि के का करे सासू अम्मा? इतने बड़ी रिसी परी है, सही भोंक भाग के मार दे रही है, तब का होए? देखत हो सासू अम्मा, देखत हो, कतरी बड़ी बड़ी तलवार ले ले आ है यहाँ ने, आज सही मार दे रही है अपने सबका। कहत यही बोटी बोटी काट के कौआ का खवाई दई है, कुकुरे का खवाई दई है। फूंका पाए जाई महुआ सहुआ, महुआ जीव का काल होई गबा हमरे। ये सही कहत है रे दुल्हनिया, सही कहत है। आजकल के मेहरारू का कौनो भरोसा ना है बहिनी, कौनो भरोसा। का ना कई डार है। ते हाथ उठाई दिया है मर्द के ऊपर ना, दिया के ना कोपी गा है, कोपी। दादा रे दादा, आपन परावा कौनो चिन्हती ना है। भाग रे पतोहिया, भाग। कहाँ भागत हो, कहाँ भागत हो सास पतोह? रुका तो, रुका, ऐसे कैसे भागी आबू? हमरा बड़के जीजी के मारे हऊ ना, जब तक तोरा दो जने के हम बोटियाए ना डारब, तब तक हमरा सबके कली ना ना कली। भागा सासू अम्मा। ले भतार काटू ले। अरे रामो रे, अरे माई रे, मार डारिस। अरे राम हो, पेटवा फाड़ दिस। अब का होई? अरे ललकी, छोड़ दे ललकी, छोड़ दे, छोड़ दे ललकी, हमसे गलती होई गई, हमसे गलती होई गई ललकी। गलती होई गई? अबहीं गलती होई गई बुढ़ंचो। सास पतोह मार की नाई सोचे रहू है, हैं? खेत के दाव ना, मेड़न परे न मेड़न पर बुढ़ंचो। तोहरे सब कैसे बच के चली जाबू हमरे सबसे, बिना बड़ा पोखर पाए? अरे दादा रे दादा, बहुत पिरात बा अखिया वखिया। अरे राम रे राम, देहिया मार के मूज कई दीस मूज। ए बड़की जीजी, चिंता ना करा, चिंता ना करा। अब तू का लेके चला, तार सुई दवाई कराई दिया बड़की जीजी, और तू काम बहुत ना किहुआ 4-6 दिन। सब कुल कई लिया बा। अब चला, बढ़िया हरदी माठा, तू का घोर घोर पियाई थे तीन चार दाम। ठिकाई दे बड़की जीजी, ठिकाए। आई देख लगाई दे मऊ बड़के, मऊ ललका जीजी मिली के, पूरे देही में तोहरे। हाँ, तू का ठिकवाई दे बा। अब यानी का सास पतोह का तो आज बालिन दिया, बालिन। रहाई दे दादा कि नाही, रहाई दे, रहाई दे ना, थाना पुलिस होई जाए तो नने जेल काटे के पड़े तो नने का जेल में चला जाबा, वही नहीं रहाई दे। कैसे रहाई दे बड़की जीजी, कैसे रहाई दे? आ? इनका सबका इतना हिम्मत कि तुमका पटकी पटक मारी है सासो पतोह। चाहे थाना हुआ, चाहे पुलिस हुआ, मुला इनके सबका तो हम जियत ना छोड़बे आज। बड़की जीजी, ठीक ही हऊ तू? भतार काटियो, हमका बीच मझधार में छोड़ छोड़ भाग जात गऊ। तो का पूछत हऊ कि ठीक ही हऊ? काऊ ठीक ही आई बहिनी, पूरा देहिया तो मार के वनने मूज कई दिए मूज। ए बड़की जीजी, हमरे सबसे गलती होई गई जीजी, हमरे सब तुमका बताए ना है आपन प्लान, हमरे सब भागे ना है जीजी, तुमका अकेले छोड़ के। गए रहन ये तलवारिया अलरिया लावे, आ ये सोचे रहन जीजी, पहले तुमका बताए दे होई तो काहे का ये दशा हुआ था। अब ऐसा गलती कब ना होए हमार जीजी, माफ कर दे, एकदम माफ कर दे हमरे सबका। अरे रे रे, कुल मिला मार के हमार कचुम्मर काट ली कचुम्मर। अब तो हम अपने गोड़े खड़े न हो पाए लागत बा। ए बड़की जीजी, तू बिल्कुल परेशान ना हो, बिल्कुल। हम हुआ दती नाही, तुमका उठाए के जीजी लेके चलब घरे। हाँ बड़की जीजी, ललका जीजी सही कहा थी, हमने दोनों ही उठाए तुमका लाद के ले चलब, टेंशन ना ले। अरे मोरे माई रे, खपड़ैया फाड़ दीस, खपड़ैया फाड़ दीस, कुल कोनो निकल जात बा। अबहीं तो तोहार खपड़ैया फाड़े है भतार काटा, अबहीं तो तोहार एक एक अंग काटब, एक एक अंग, बोटी बोटी बाल, बोटी बोटी बाल, दखिनाही बाल, ते ओका बाल, हम लगा बुढ़िया का बाल है, चुरकाई का। सीताराम, सीताराम, सीताराम कहिए, जाहि विधि राखी राम, ताहि विधि रही। जी तेरे साथ में, मुख में हो राम नाम, राम बीड़ा हाथ में, तू अकेला नहीं प्यारे, राम जी तेरे साथ में। विधि का विधान जान, हानि लाभ सहिए, जाहि विधि राखे राम, ताहि विधि रहिए। आही रे मोरी मैया रे मैया रे मोरे बापा, ई दसा देखा बहिनी, आज हमार वसरी नाई रही, त यतना मउहा चुआ बाटे। आ काल हमार वसरी रही, त एक्कौ टकरी मउहा नाई मिला रहा। का रे हे दैनिया हे, तै हमरे साथे गद्दारी करत है? गद्दारी? ई का कहती है बड़की जीजी, हम का करे तोहरे साथे गद्दारी करत? ऐसे ना गद्दारी करत है। बताओ, काल हमार वसरी रही, त एक्कौ तसला मउहा नाई चुआ रहा, अब आज तोर वसरी आ, त चार चार तसला मउहा चुआ बा। त जीजी, मउहवा पेड़वा मा से चुअत बाटे। ई त नाई ना कि हम हिलाई लिहन, हमरे वसरिया में ज्यादा चुई गवा। अरे तोर कौनो भरोसा बा? त हिलाई लिहे हुआ भी, तब बदे इतना ज्यादा मउहा चुई गवा। देखा जीजी, हम झगड़ा फगड़ा नाई करे चाहे, जाने? अब हमसे फालतू झगड़ा करा ना। काहे ना झगड़ा करब, काहे ना झगड़ा करब? मने हमरे वसरी में एक तसला, एको तसला सोझे मउहा न मिले, और तोहरे वसरी में तीन तीन चार चार तसला। कैसे तू तीन तीन चार चार तसला मउहा लियबू? काहे ना लियबे? जब हमरे वसरी में चुआ बा त हम लियबे, का तुहे दे दियबे? कैसे लेबू भतार काटो, कैसे लेबू? काहे ना लियबे? जब इकट्ठा बीनत रहन है, आधा पूरा बीन के आधा आधा बटावत रहन, तब तोहरे संतोष नाई होत रहा। अब वसरी लगवाए लिहू, एक दिन के तू लियत हियो, एक दिन के हम बीनत हई, तब तोहरे ना संतोष बाय। त काहे के हमरे वसरिया में एक्कै तसला मउहा चुअत है, आ तोरे वसरिया में तीन चार तसला चुई जात है? काहे चुई जात है? एका हमें तो पहिले बता। त जा तू ना वही पेड़वा से पूछा जिज्जी कि काहे तोहरे वसरिया में मउहा कम चुअत है, हमें कवन पता? पेड़वा से का पूछी भतार काटा? त रतिया माई के हिलाए लेती होबी, हिला लेत होबी, तब तोरे में चार पांच तसला मउहा चुअत है, आ हमरे में एक्कै तसला चुअत है। देखत है बहिनी, एक्का पैसा के संतोष नाई न मन मा। अरे वही दिन एक तसला चुआ रहा, आज हमरे वसरिया में तीन चार तसला चुआ बा। अभी हन की जानी यहू से ज्यादा चुई जाए इनके वसरिया मा। एका ना सोचती हैं। आए हैं हमसे बाजे। अच्छा हटा बगल हुआ दीदी, हम आपन मउहा बीने है जरमर के, आपन हम लइके जाई। अब बिहान जब आयो त देखियो कम चुआ बा कि ज्यादा। का कहियो, तू मउहवा लइके जा? ऐसे कैसे मउहवा लइके जाबू भतार काटा? मने कलिया हम एक्कै तसला लइके गए, आ तू आज चार चार तसला लइके जाबू। कल्लम दुई तसला हमार धई दिया, आ दुई तसला लइके जा। मने हो देखा, जेतना नाय बोलत ही, ओतना कपारे चढ़ी जाती है, का जिज्जी? हैं? कलिहा तू बीने आई रहू मउहवा, तब तो हम नाय देखा आयन है कि तोहरे वसरिया में केतना मउहा चुआ बा, केतना नाय चुआ बा, केतना तू लइके आवती है, केतना बीनती है, आयन है हम चेक करे। जब हम तोहरे वसरी में ना चेक कराए, तो तू क्या हुआ हमरे वसरी में चेक करे वाली? हम तो ना चेक करे आए रहन कि तू एक तसला पाए हो कि चार तसला पाए हो कि 10 तसला पाए हो, तो तू क्या हुआ हमरे वसरी में चेक करे वाली, हैं? काहे ना चेक करी, काहे ना चेक करी? त बेईमानी करबी त हम चेक ना करबै? हो देखा बहिनी, हम एक तसला बीनी, आ ये चार चार तसला बीने। त पहिलवा दुनो जनी इकट्ठा बीनत रहन एक्कै मा, तब के आधा आधा बांटत रहन, तब तोहरे ना संतोष होत रहा। वसरी लगवाई दिहू, तू इस वसरिया लगवाई हू, कहीं एक दिन तू बीना, एक दिन हम बीनी। अब बाकी एक दिन वसरी लग गए, तब तोहरे संतोष नाई ना, तोहर पेट नाई भरत बा। नाही भतार काटी, हमार पेट नाई भरत बा, तोर भरत बा। और का, हमार तो भरते बा, हम तो नाई जान तुमका कही हो कहे, तू के हुआ हमें कहे वाली? ए नहीं तो, बड़ी हुआ तो मार जैसे लागत कि हमका कुछ हुआ बाई ना करी, जब हुए तब लड़िया आई लई है। कलम बगल हो जा जीजी, हमार महुआ हमका लेके जाए दिया, इतना मेहनत से बीने है। ओकरे बाद बिहान आयु, जब तोहार कम रहे तब वही लगे चिल्लायु, जब आज चार तसला चुए बा तो बिहानो चार तसला चुए। महुआ तो ना लेके जाए दिया, चाहे आज ही कतल हो जाए। हाँ, कैसे ना लेके जाए देबो? हम बीने है इतना मेहनत से, अपने वसारी बीने है, तोहरे वसारी ना बीने है, जानू कि ना? कहते जीजी चलिन जा हमरे सामने से, हटिन जा, नहीं तो हम झोटा वोटा पे तोहार उखाड़ लेब। हाँ। ओही रे मोरी मैया, ये ना काई भतार काटा के देखा, हमार झोटा उखाड़ के आई है। भतार काटा नहीं तो हमार झोटा उखाड़ बीते डाइनिया, हमार झोटा रह जा, अब तई ले ले। ले डाइनिया ले, हमार झोटा उखाड़ भी, ले पहले तोरे उखाड़ दी। अरे मोरी माई, अरे बापा, अरे गोड़ लगा, अरे दीदी मार डावा ताई। अरे रामो। चिल्ला, चिल्ला, और चिल्लाबू, चिल्ला जतना चिल्लाए के। देखी तोहे के बचावे आवत है, हाँ। भतार काटम नहीं तो। चार तसला महुआ है, अकेले नहीं है। हम एक तसला ली, ये चार तसला ली है। कैसे लेबू? हमार वसरी हुए तो हम लेब ना। काहे तू का दई दी? काहे दई दी? हाँ, हम ना देब, हमार वसरी रही। हम बीने आई, हम ना देब। हाँ, मिटि जाए। ले भतार काटी, ले, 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 खा ले प्रसाद तैं, खा ले अब, ले महुआ ले जाबी, ले। अरे मोरी माई, अरे बापा, अरे गोड़ लगा, देखा ना से के मटकी हमका मार डावत बिया। आही रे मोरी मैया रे मैया रे मोरे बापा, या कई देखा मटकी घौला रवा के, ओका बेचारी के मार डावत बिया कमजोर पाई के। का रे हे मटकी हे, काहे एकदम अत्ती मचाई देहे है, काहे कोपी गए है, काहे मार डरावत है ओका बेचारी का? आई गई बूढ़ा टूढ़ा, आई गई, मने आई गई एकरा डाइनी एक बारी से बोलाई का। छोड़ पहले, छोड़, छोड़ ओका, काहे ते मारत है बताओ हमका ता, हाँ, काहे मारत है? जब हम ऐसे कहत हई कि आज ताई तोरे वसरी में चार तसला महुआ चुआ बा, त दुई तसला हम लेबा, दुई तसला तई ले, त काहे नाई दियत बिया? कैसे दुई तसला तुहई दिए? काहे के तुहई दिए? वसरी वकई हुए, अपने वसरी में चाहे जितना वकई चुए, उ बीने त उ ले कि तुहू का दे? कलिहा तोहार वसरी रही, कलिहा तू बीने रही, कलिहा त नाई दखिनाही मांगे गई रही तू से, त तू के हुआ वकरे हिस्सा में बटावे वाली? ओ बूढ़ा टूढ़ा, तोहार सत्यानाश हुआ, तोहार अखिया फूट के बहि गई बा का? देखात नाई तुमका? मने हो देखा, कलिहा हमार वसरी रही त एक्के तसला महुआ चुआ रहा, अब आज इनका वसरी रही त चार चार तसला कहाँ से चुई गवा? अरे हमारी माई हो, एतना ई दलिद्दरिन बा मटकी, एतना हपसी बाटे, जेतना एकरे देहे हैं भगवान, ओतना एकरे दरिद्रपन बाटे। बतावा बहिनी, कहा मटका ई बतावा, महुआवा शुरुआत में जब चुआत है त थोड़ा चुआत है ना, और जब भदरात है त इकट्ठा गिरात है ढेर कुल्ले। त कलिहा कम चुआ रहा, आज ज्यादा चुआ बा, बिहान की जाना और ज्यादा चुआए। कैसे ज्यादा चुई जाए बूढ़ा? जब हमरे वसरी में एक्के तसला चुआ रहा महुआ, त यनहु वसरी में एक्के तसला चुआए। बस, इतने हम जानित। अरे त बड़की जीजी, जैसस महुआ भदराए, वैसस एक एक दू दू तसला ज्यादा चुबे करे। कलिहा तोहार वसरी रही त एक तसला चुआ रहा, आज दखिनहा वसरी बा त चार तसला चुआ बा। कि जान बिहान तोहार वसरी बा त बिहान पाँच तसला चुई जाए। आई गई टिर्राहा, तुहू आई गई, आई गई दखिनाही कुंवारी से बोले। अरे हम जानत हई तोहन कुल दखिनाही से मिला है। हाँ, हम का करे केहू कुंवारी से बोली जीजी? का एमा हमार कौन फायदा बा? का हमका एको तसला महुआ दई दियती है दखिनहा? अब का करे आए है हुआँ से बड़ी दखिनहा कुंवारी से बोले? के हुआ तू? के का तुमका बलाइसी? हाँ, के बलाइसी? का करे आई हो हमरे देवरान जेठान के झगड़ा में? अरे तो जीजी, देखे लड़ती रहू दोनों जनी तो चली आयन। का केहू के झगड़ा हुआ तो तू ना जाती देखे? वैसे जीजी, ई तो तू बहुत गलत काम करती है। अच्छा, तो तू आई है चटकिलिया भतार काटो? हे जीजी, जबानिया तिज्जी संभाल के बोलियो, जानी कि नाय, तोहार कमाई नाय खात है, ना तू कमा के खवावती है हमका। वो देखा बहिनी, बेचारी का उल्टे मारती है, ऊपर से लड़ती है। लड़त है ये रे चटकिलिया, लड़त है ये। हम अपने देवरानी से लड़त है, तैं सब ना लड़े जात है, तैं का हो हमरे सबके बीच में बोले वाली? काहे ना बोलब, का हमरे सबके खिया झगड़ा हुआ तब तू ना जाती हो? तब तो हमरे सबके खिया तुरंत कूद के पहुंचाती हो। अरे कुछ पूछा ना, अगर हमरे सबके घर झगड़ा हुआ रहे तो सारा काम धंधा छोड़ के पहुंच जाई है। बोलबू टिर्राहा, बोलबू ज्यादा, ज्यादा बोलबू ना, तब दखिनाही छोड़ के तुहिन का खूम चाय लागब, हाँ। हे जीजी हे, तंची अपने औकात में रहियो, जानी कि नाय? ओ देखा, मने यनका जबरदस्ती देखा बहिनी, जेतना नाय बोलत हई वतना हमका उ पाई गए हईन, नीबर पाई गए हईन। यनका ना कुछ कहत हई ना सुनत हई, ये हमका मारी है। तू हाथ लगा के दिखाई दिया हमरे ऊपर, देखा अब हमार मनसेधू तोहार काव करत है। काव करे तोहार मनसेधू, हैं? काव करिहे? दाग देइहे हमका, पकड़ के टंगरिया फाड़ देबे, हाँ, जे आइगा हमरे सामने। ये खाया के मोटकी के करे कौनो लाजै लिहाज नाई ना, एकदम बब्बर शेर होई गए हैं। अब इनके आगे केहू लहे ना, ये सबका दाग देइहे, उड़ाई देइहे। अब ये नहीं महुआ बिनिहे, ये नहीं रहिहे पूरा गांव भरे में, अब केहू ना रहे। हाँ, हाँ, हम ही अकेले तो रहबे करब बूढ़ा, रहब तो हइये। कही त मोटकी, तहिका कौनो चीज में संतोष काहे नाय रहत? मने दुनो जनी इकट्ठे बीनती रही महुआ, फिर आधा आधा बांट लियती रही, तब तोहे संतोष नाय भा, तब तोहरे संतुष्टि नाय रही। कहू कि हम एक दिन हम बीनब, एक दिन तू बीना, एक दिन का कुल महुआ हम लई जाब, एक दिन का कुल महुआ तू लई जायो। यही के मारे अम्मा काल गुट्टी छोड़ी नी, कहिन कि गुट्टी डारा, जेकर गुट्टी आगे आई जाए वह पहले महुआ बीने। इनका गुट्टी काल आगे आई गए त कहिन कि पहले हम बीनब, त काल हिये बीनी ने। अब केतना निकरा महुआ, केतना नाई निकरा, ओकर हम जिम्मेदार है अम्मा? काहे तू जिम्मेदार होबू? जेतना पेड़वा मा से चुए वतने तो बीनी है। बतावा अम्मा, आज हमार वसरी रही, आज चार तसला महुआ निकरी गा, तो ये में हमार कौनो गलती बा? गलती तोहार नाई ना, गलती पेड़वा के बा दहिजरा पूत के। ई काहे उछिन्नी गड़ा चार तसला चुआ तोहरे वसरी में? हमरे वसरी में एक तसला चुआ है, त तोहरे वसरी में चार तसला काहे चुआ? त जा तू ना वही पेड़वा से बाजा, वही पेड़वा के मारा पीटा, जौन मन कहे तवन करा, ना हिलाइ लिया, तोरे ना संतोष हुए। का करे हमसे बाजती है, काहे हमका मारती है? मोटका, मोटका, मोटका करबू तब पकड़ के घेंचवा दबाइन दियब, हाँ। गुगुट्टा है, मत डरा, मत डरा मोटकी, मत डरा। जेरा लइ लेवा काहे? लइ ले जेरा, ओका हिस्सा हंसिया लइ ले। तनिका संतोष होइ जाए, कैसे तनिका संतोष होइ जाए, कैसे तोर पेट भर जाए, कैसे तोर छीना भरी जाए। देखा, देखा बुढ़िया के देखा, तीन चिप कही काव दिहन, अब हमका सुनाए डरावत बाटी। तू सुने लायक हइये है मोटका, सुने लायक करमवे करती है। ये तो हम कहूँ ना इतना हप्पई मेहरारू देखे रहन। हम कुछ ना जानी अम्मा, हम इतना मेहनत से सबेरे से ही जुटी है, चार तसला महुआ बीने है, हम आपन महुआ लइके जाब। हाँ, कैसे लइके जाबू? दुइ तसला हमार दिया, दुइ तसला तू लइके जा। देख लिया अम्मा, देख लिया, देख लिया, जबरदस्ती बतलाती है। ये ऐसा ना करा जीजी, आखिर तोहरे वसरिया बिहान जवन चुए तवन तुहू लइ लियो, दखिनहा कुछ कहे यही तो कहियो। ए ललका भतार काटो, तोहरे घर के मैटर में ना हम बोला जाई, ना तू हमरे घर के मैटर में बोला। चुपाई मार के जहाँ जा, अपने अपने घर के देखा, जानियो। महुआ तो हम लइके रहब, दुइ तसला होइ जाए, चाहे जवन, चाहे आज हमार यही लहासिन गिर जाए। जबरदस्ती बतलाती है अम्मा, जबरदस्ती। बड़की जीजी सरबराई देखावती हैं। दइ दिया छोटकी दुलहिन, दइ दिया, दइ दिया तू इनका दुइ तसला महुआ, और दुइ तसला तू लइ जा फैलावा। अब तुहे संतोष भा मोटकाओ? हाँ, हाँ, काहे ना संतोष होए बूढ़ा, जब दुइ तसला महुआ मिलत बाई त। महुआ तो तुहे हम देवाई दिया थई मोटका दुइ तसला, दखिनाही कोसरी में, लेकिन कान खोल के सुन लिया, जैसे तू दखिनाही कोसरी में के दुइ तसला महुआ बटुवाई लिहू, वैसे बिहान तोहार वसरी हुए। अगर दुइ तसला से ज्यादा महुआ चुआ, तो आधा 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 दखिनाही के बटवाई दियब। हो, त बिहान त हमार वसरी हुए, चाहे जेतना चुए, हम का करे केहू बटाऊ? कैसे ना बटाबू मोटका? आज दखिनाही कोसरिया तू बटाई लेती हो, तो तोहरे वसरिया तुहे कुल लइके जाई दियब। अगर दुइ तसला से ज्यादा महुआ चुआ, तो समझ लियो आधा तुहे बांटे के पड़ जाए। तो आज तू दखिनाही जीव का लाग गए रहो, वैसे बिहान हम तोहरे जीव का लाग जाब। और जबले महुआ दे न देबू ना, तबले तोहर जीव छुआड़ब ना। तू नंगिन है मोटका, तो हम महा नंगिन है, इहो जान लियो। हाँ और का, अम्मा सही कहती हैं, जब आज बटाई लेती हम जीजी, तो बिहान तुहू न छोड़ियो अम्मा, बिहान बटाई के रहियो। दखिनहा डरायु ना, बलायु हमरे सबका, न बटिहे तो अपने सब बिहान इनका मारा जाए। तू कुछ ज्यादा ना बोलती है टिर्रा, हाँ? ज्यादा करबू ना तब्बे तुमका कूटब। ए जीजी, कूटे उटे सपना ना देखियो है, तहार देवरनिया ना होई, दखिनहा ना समझियो कि जौन हरदम हरदम उनका धई के कूट दिया थी। जौने दिन हमरे ऊपर हाथ लगाए दियो ना, वही दिन तुमका दिखाई देबै। हाँ, हम का चीज है। मने हो देखा बहिनी, चुअरी और ऊपर से सीना जुअरी, जबरदस्ती महुआ बटवावत हैं बेचारी का, ऊपर से सबका मारे के धमकी देती हैं। इनकी खान सब बेईमान होई गवा बा। अरे नाही, नाही चटकिरिया भतार काटा, तू बड़ी ईमानदारी है। आज आए हो बड़ी निकुई बने, ईमानदार बने आए हो। वह निहादा 72 चूहा खाए के बिलार भई भगतिन। बगल हुआ दखिनहा तो बगल हुआ था, कुछ ज्यादा ही बड़की जीजी ऐंठती हैं। इनका ऐंठब हम छोड़ाई दी। चटकिलिया भतार काटिया, आओ। कहा था जीजी, जबनिया तिनची संभाल के निकारियो, और नहीं तब हम बोले लागब ना, तो फिर भागे रह न पउबू। हाँ, एका जान लिहो। आ तुहू ऐसे है दखिनहा बहिनी, जब जिद्दियानी है तो इनका दे दिया दुइ तसला महुआ, लेकिन ध्यान रखे रहो, बिहान जब ये महुआ बीने आई हैं तब चली आयो। अब अगर दुइ तसला से ज्यादा महुआ बीनिन तो उका जान लिया, बाकी सब हिस्सा तोहार हुए। तुरंत लइके जायो महुआ बटाई के। अगर ना देई हैं तो तुरंत हमरे लगे फोन किहियो, ललकी के लगे फोन किहियो, और बूढ़ा तोहार रहबे करियो, उनका बुलाए आयो। जैसे ये लइके जात हैं जिद्दी एक महुआ, वैसे हमरे सब तुहे देवाऊ महुआ, घबरायो जिन। बतावा त, देखा बेचारी के मारे बा आँखिया, आँखिया करिया होई गए बा। ये से एकरे दया माया नाई लागत। महुआ के चक्कर में बेचारी के मार मार के भरदा बनाई दिहिस। दई दिया दुलहिन, दई दिया, संतोष कई लिया। दुई तसला महुआ दई दिया, आ दुई तसला लइके चला फैलाई दिया, छते झुराई जाए। अरे अम्मा, ये प्रेम से हमसे कहे होतिन, तो हम इनका दुई तसला महुआ दई दे होइत, लेकिन ये हमका उल्टवासी बोलती रहिन। जाए दिया दुलहिन, जाए दिया, तू दई दिया महुआ, आ जे जवन करे उ खुदे भरे। ठीक बा अम्मा, दुई तसला हम लइके जात है, दुई तसला ये लइ लिए, लेकिन बिहान अगर दुई तसला से ज्यादा महुआ चुआ, तो देखा हम का करी थी। हाँ, ए जा मोटका, तोहे संतोष होई जाए, दुई तसला महुआ लइके जा, ले जा फैलावा, दुई तसला हमार छोटकी लइके जाए। अबहू तोहार पेटवा भरे कि ना भरे? अरे अम्मा, दुई तसला महुआ मिल जाए तब तो भरिन जाए पेटवा, भर जाए अम्मा, टेंशन ना लिया। चल दखिनहा, ले ले दुई तसला और जौन बचे लइके जाए मोटकी अब्बे। चला बहिनी चला हो, सबर के फल मीठा हुआ था। संतोष कहे हो, भगवान तुहार पूर करिहे। और जे जेकरे दरिद्र पकड़े बा, ओकरे कभो अटबै न करे। हाँ, भरा कान, भरा, जेतना भर पावा, भरत जा। हमार काम बनिन गवा, अब चाहे जवन कहा सब जनी। हाँ बहिनी, अपना काम बनता, भाड़ में जाए जनता। अगले दिन। दखिनहा, ए दखिनहा। अरे चटकीला जीजी, तू आइ गयू का? हाँ, हाँ बहिनी, दखिनहा बलाए रहीन, हम कहन कि एतना प्यार से बलाए हैं तो चले के चाही, वही के मारे चली आयन। हाँ बहिनी, बिना बलाए के आवत है? हमहू बलाए रहीन तब आए है। दखिनहा, ए दखिनहा, अरे बहिनी, हमरे सबका बलवाई के कहाँ घुसरी हयू, बहरवा निकरा। अरे चटकीला जीजी, ललका जीजी आइ गयू। आवा, आवा, बैठा, बैठा, बैठा। कहो दखिनहा बहिनी, मोटका गई महुआ बीने कि नाय? अबहीं गई हैं ललका जीजी, गई, झउआ उआ लइके गई, बनाई खाई, और तसला लइके गई हैं, या चार पांच तसला लइके गई हैं। लाई जाए दिया, लइके जाए बीने, बीन के धरे महुआ, तब वही लागे अपने सब चली। हाँ चटकीला जीजी, यही तो तोहरे सबका बलवायन है। और बैठा, तिनची नाश्ता पानी बनाए है, लाई दे दी, खाए पी लिया जा, तौने चला खूब जबरे लड़ा। अरे तू टेंशन ना लिया दखिनहा बहिनी, बड़की जीजी जेतना अत्याचार करत हैं तोहरे ऊपर ना, हमरे सब करई ना दियबे। घबरायू ना, हमरे सब हई तोहरे सबके, तोहरे साथे। का करी ललका जीजी, हम नीबर परी जाई थी। अब बड़की जीजी के ना देखते हो, इतनी मोट के हई, धैया धड़ंग हाथी अस। अब्बे बहिनी एक दाएं बैठ जाए कस के हमरे ऊपर तो करिहाँ हमार सब चरमराई जाए। एक दाएं ऐसे बाजी रहन है, झोंटवा पकड़ ले रहन झूठा, जवन जवन पटकना देहे रही जीजी कि एक महीना ले भोगन है, तबे जल्दी अब लागित नाय वनसे। लेकिन तो बड़की जीजी के इतना हहप्पन नाय करे के चाही कि अपने वसरी में बीने तो के तोहरे वसरी में ताका झांकी लगावे। घबरायो जिन दखिनहा बहिनी, जैसे बड़की जीजी आधा महुआ काल बटाई लीन तहार, वैसे आज तुहू का आधा महुआ उनका बांट के दिए के परी। हाँ। अच्छा बहिनी, जाई कुछ नाश्ता पानी बने ही तोरे सबकी ताई, लाइके दे दी, खाए पी लिया, तब वही लागे चला जाए। लेकिन हे चटकीला जीजी, बड़की जीजी के करे के नाय चाही। करे के तो नाय चाही ललका बहिनी, लेकिन नाय जानती हूँ कि ये कलजुग मा ना, ना राम करे जेकर नियत खराब होई जाए। लिया ललका बहिनी, फरा बनाए रहे नहीं मारा, अब बढ़िया फराई मार दिए है, खूब दबाए के खा दोनों जनी, और चल के हमारी वारी से बाजू। अरे दखिनहा बहिनी, लावा फरवा खाई पहले, और तू टेंशन बिल्कुल ना लिया। मोटका तो नहीं पटक पटक मारा दे, अगर महुआ ना दिहिन तो। बस बहिनी, हमका न्याय चाही, न्याय। जब वो हमरे महका बटाए लिहिन, तो हमहू उनके महका बटाउब। सुना, तबले हमरे सब नाश्तवा खात हई, तबले जाए के देख ही आवा कि आज केतना चुआ बा महुआ। अच्छा ठीक बा, तोहरे सब जनी खा, और हम जात हई चेक कई के आउब लपक के। अरे मोरी माई हो माई, अरे बहिनी, आज तो चमत्कार होई गवा। आज चार तसला महुआ चुई गवा। आज तो हमार ठिकाए के बहिनी। चलत हई बहिनी, या दुई तसला महुआ लई जाब, ओसरी ओसरी धए आउब छाते पर। आओ, तौने दुई तसला हियाँ बचाए। नाई अब्बे दखिनही बनाए खाए के निमके, तो तुरंते पेड़न के तरे आए देखे कि चली देखी जीजी आज केतना महुआ बीने हैं। हम तो जानी बहिनी, वही दिना एक्के झउआ महुआ चुआ रहा हमरे वसरिया में, आजउ एक्के झउआ चुए। यही चक्कर में बहिनी हम जानी, कलिहा लड़ी गयन है वसे। चलत हई बहिनी, मूड़े पर धरब, अब महुआ लइके फरार होइ जाब। हल्दी हल्दी कुल छते फैलाई दिया, अब आए के बहिनी वह खाली तसला लइके बैठी रहब। तौने दखिनही जाने कि आज महुआ ही नाई चुआ बाय। काली बहिनी दखिनही के वसरी में दुई तसला बटुआई लिहन, अब आज भगवान खूब जम के महुआ चुआई दीन हमरे वसरी में। एकदम हम तो माला माल होइ गयन बहिनी। ही कहा बा बहिनी, भगवान जब दिया थे ना, तो छप्पड़ फाड़ के दिया थे। ऊपर वाला जब भी देता, देता छप्पड़ फाड़ के। हाँ, ऊपर वाला जब भी देता, देता छप्पड़ फाड़ के। ला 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 ला। अरे हे, हे जीजी, हे, हे, कहाँ, कहाँ, कहाँ लइके चली हम मटकत के महुआ? अरे मोरी माई हो, ई तो दखिनही अगवा आए के फाटी परी। आखिर के एका बतवाई दिहिस, इतना सब गेरे आए के फाटी परी। कौनो न कौनो तो जरूरे चुंगली लगाई है भतार काटिन, तबे इतना जल्दी आई गए। कल्लम जीजी महुआ धई दिया, अब आधा आधा का आधा हमका बांट दिया, तब वही लागे लइके जायु। लागत बा बहिनी, आज दखिनही बटाई ले हमार महुआ, इतना मेहनत से बीनी है। चलत हई बहिनी, यही की अउती नहीं, चलत हई पिछवा कहीं भाग लियब। ऐसन तेज भागब ना कि हमें पकड़ न पइहैं एक्को जनी, वही का जाने है, मोटई ना जाने है। न रहे बांस, न बाजे बांसुरी, और न रहे महुआ, न होए बंटवारा। कहाँ, कहाँ भागी है मोटका, कहाँ? अरे मोरी माई हो माई, ई तो बुढ़िया आई गई। तू का सोचे रहू मोटका कि कल्ले महुआ बीन के और लइके खसक लेबू, तू का हमरे सब देखियो न पाउब? कल्ले में जेतना महुआ चुआ बा, कुल का आधा बाँट के तब आधा दखिनाही के दइ दिहु, त आधा लइके जायु। काहे के दखिनाहा के दइ दी बूढ़ा? आज हमार वसरी या, कुल मउहा हमार हुए, जानी कि ना? ई तो गलत बात हुए जीजी, कलिहा दखिनाही के वसरी रही, त तू काहे के दू तसला मउहा लइके गई हू? देखा चटकीला, ना हम तोहरे घर के मैटर में कभो बोले जाई, और ना तू हमरे घर के मैटर में बोला। काहे ना बोलिहैं चटकीला, काहे ना बोलिहैं? हम चटकीला के बलाइ के लइके आही, काल चटकीला गवाही रहिन ही, सब तोहर कारनामा देखे रहिन, वही के मारे चटकीला के बलाइ के लइके आए है। तू का सोचे रहू जीजी, तू तिनची जबरी है तो दखिनाही गिराए लइ जाबू? अरे हमरे सब जनी दखिनाही के साथे है, दखिनाही के साथे तुहें अन्याय करे न दिया जाए। कल्ले महुआ कुरई के जीजी, अब आधा आधा महुआ बाँट दिया, नाहीं फिर जान लिहु कलिहा दखिनाही कूटे रहू, आज हमरे सब तुहें कूटब। अरे मोरी माई हो, केतना हुए बहिनी, एक मनई से और चार मनई से फरक परत है। हम तो बहिनी कलिहा दखिनाही अकेली रही तो धई के झोंटवा उखाड़ लेहे रहन, दो चमाटा मारी दे रहन तड़ाक तड़ाक। लेकिन बहिनी आज एकरी वारी से